बताओ, तबियतिया हमार इतना खराब बा, ठीक होए के नमुए नाहीं लेत बा। इतना दवाई दरबन कएन, तबो नाहीं ठीक होत बा। ए सबतिरिया, सबतिरिया रे, अरे बिट्टी तनी आए के खनवा बनाए दे रे, हमार खनवा बनावे के एकदम मना करते नाहीं बा। इतना दवइया खात खात कैसन हमार मुँहा तीत होइ गए। बिटिवा तनी आए के कौनो चटकार तरकारी बनाए देते तो हम खाए लेत, के जाने हमार मना चटकार होइ जाते। माई रे, माई रे, चल भौजी तोका बोलावत हइन। का होइ गए माई, तोर तबियतिया ठीक नाहीं बा का? तबियतिया हमार ठीक बा कि नाहीं ठीक बा, ओसे तोसे का मतलब है? तै जाके अपने भैया भौजी के मुँहा ताक कि कब तोका खाए के मिली, कब नाहीं मिली। तै तो गजब के बात करत है रे माई। चल उठ यहाँ से, भौजी तोका बोलावत हइन। देख गैतिरिया, तोसे हमसे अब कौनो रिश्ता ना रह गए। तै आपन रिश्ता खुदे हमसे खतम कइ दिहे। तै हमार बिटिया है, हमार बिटिया होए के हमरे दुश्मन के घरे आवत जात है। अरे उ हमार पतोह ना है, हमार दुश्मन है। अरे ई काव कहत है रे माई, भौजी तोर दुश्मन हइन? पतोह कहियो दुश्मन होथिन? सास से पटे या ना पटे, लेकिन दुश्मन नाहीं होतिन। और तै का कहत है यहाँ कि भौजी दुश्मन हइन? केतना घर ऐसन बा कि पतोह से अपने सास के पटबे नाहीं करते। और हमरे घर में देख, तै सास होए के पतोह से नाहीं पटत बा। अरे पतोह तो अपने जगह सही बा बेचारी। बड़ी जल्दी भुलाए गए रे बिट्टी, तोरे याद नाहीं बा का कि बियाहवा के पहले इहे तोर भौजैया तोका आए दिन तोसे झगड़ा करत रही है और झोंटवा ओनाए नाहीं मारत रही, आज तै भुलाए गए? बियाहे के पहिले रहा जौन भौजी रोज झगड़वा करत रहिन है, झोंटवा ओनाए नाहीं मारत रहिन, तो खाली भौजिये नाहीं मारत रहिन है, हमहू उनके झोंटवा ओनाए के मारत रहे। तो तै का चाहत है, उहे कुल बतिया भन लेके हम ढोई? अब केकरे ननद भौजाई में नाहीं खुटुर पुटुर लागत, तो का एकरे मारे खुटुर पुटुर लागत है, ननद भौजाई के रिश्तवे खतम कइ दे? देख माई, तोरे कहना रहा ना कि जहाँ चार ठो बर्तन रहत, वहाँ खुटुर पुटुर होबे करत है। तो आज जब तोरे ऊपर आ पड़ा बा, तो काहे तोका तकलीफ लागत बा? एक बतिया हमरे ई ना समझ में आवत बा माई, जब भौजी तोका तीनों चारों टेम बनाए बनाए देत हिन, आराम से रहत है, तब कौन से जरे मरे खाना अलगे बनवत है? ओका हम्मे नाय बनावे खियावे के होई। अरे भगवान के दया से बहिन हमार जांगर बा, हाथ गोड़ चलत बा, हम केहू का मोहताज हई कि उ हम्मे बनाई देई तब हम खाइब? अरे अगर हम ना बनाए खाए पाइब तो हमार बिटिया सतिरिया बाय ना छोटकी, उ हम्मे बनाए खियाए देई। देख माई, तोरे अपने जांगर पे बहुत अकड़ बाय ना। अरे अबहिन छोटकी बहिनिया के बियाहवा नाय भय बा, जब छोटकियो बहिनिया के बियाहवा होइ जाई, तहूँ और ज्यादा बुढ़ाई जाइबे, तब इहे तोर पतोहिए काम अइहैं। तब ना तोर छोटकिए बिटिया अपने ससुररिया से आई तोका बनवे खियावे खातिर, और ना हमही आपन ससुररिया छोड़ के तोका बनावे खियावे। हम अपने सास ससुर के बनाए खियावे कि तोका बनाए खियावे आइब? केहू के नाय बनवे खियावे के पड़ी। अब पतोहिया से एकदम नाय बनवे खियावे के कहिब। जरूरत लागी ना तो मोहल्ला टोला के मेहरारू लाए के वनही से कह देब, वही लोग हमें बनाए खियाए देइहैं। तै मोहल्ला टोला के मेहरारू से लाए के खाना बनवइबे, पहिले तो ये लोग अइबे नाहीं करिहैं, आ दूसरे जब सुन लेइहैं कि पतोह रहत भरे में वही लोग को बुला के खाना बनवइबू, तो तू ही सब खराब कहिहैं, भौजी केहू नाहीं खराब कही। जब हमार बिटियवे नाहीं ठीक बा, तो का हम दूसरे कहे जाई? वही लोग तो हमें कहबे करिहैं। अगर बिटियवा हमार इतने ठीक रहते ना, तो अपने महतारी के छोड़ के भाई भौजाई के लगे चाटे खातिर न जाते। तै तो गजब के बात करत है रे माई। भौजी के बेटवा के जन्मदिन है, हमें बोलाए हैं तो हम आए हैं, तो जन्मदिन में जाइब नहीं हम? यह कुल तोर आदतिया देख के ना माई, नैहरवा में हमार आवे के मना करबे नहीं करते। तो कौन कही हमरे मारे आहे रे बिट्टी? तै तो आए अपने भौजैया के लड़कवा के जन्मदिन मनावे, तो हमरे लगा खड़ी होके का करत है? जा अपने भौजैया के लड़कवा के जन्मदिन वही मनाओ। तोका तो समझइबे बेकार है रे माई, जा जौन तोरे समझ में आवे तौन ते कर, लेकिन तोरे लेके तो हम भैया भौजी से बिगाड़ करे नहीं न जाइब रे माई। ए जिज्जी, ई का जिज्जी, तू अकेलवे अकेलवे सजावत है? अरे हमसे कह दिए होती तो का हम ना सजवाई लेत? देख ललका, अपने दुआरी केहू के बुलाए के ओसे काम ना करवावे के चाही। कौन कही जिज्जी हम गए रही, हम तो आपन मनई हई, आपन मनई से कहा जात है तनी काम करवाए लो, आपन मनई खुदे काम करे लागत हिन। आज हम तोहरे करवाए देत हई, बिहान हमरे कुछ रही, तू हमरे यहाँ मिल के करवाए देबू। पड़ोसी तो उहे ठीक है जिज्जी कि आके हाथ बंटवाए ले, उ पड़ोसी नाय ठीक है खाए पी के चलता बने। ओ हमन के पड़ोसी हम नाय है जिज्जी, तू कहबू तबो हम कमुआ करवाइब और नाय कहबू तबो हम कमुआ करवाइब। अच्छा ललका, ई बताओ, अगर हम गलत बात कहे होइब तो मुँहे पे कहे जिज्जी तू गलत कहत है। का अपने सास के हम कहे है तू अलगे बनाओ खाओ चूल्हा चौका लेके अपन? अरे जिज्जी, तोहार सास तो दुनिया से निराली है, पता नहीं उन्हें पतोह से काहे इतना चिढ़ रहत है। अब तनी तहीं बताओ ललका, अम्मा से केतना हम कहे, "ए अम्मा, आज तोहरे पोतवा के जन्मदिन है, कम से कम आज के दिन तो अलगे बनाओ खाओ, चलो सबके मिलजुल के एक्के में बनावा खावा जाई।" अरे अम्मा तो मुँह से नाहीं बोलिन, अपना तो मुँह से बोलबे नाहीं करतिन, अपने छोटकी बिटियो के नाहीं बोले देतिन। अब अगर छोटकी बिटिया बोले चाहे तो सब समय ओका हुंसा करथिन, बड़की से नाहीं बात करबे, समझे? चाहे जौन कहो जिज्जी, तोहरे बूढ़ा ना बहुते अकड़ू हैं। जानत है ललका, अपने बड़की ननदिया के बोलवाए है, अपने ससुरारी से आए हैं, ओनही से कहे है, "ए बहिनी, तनी जाके अपने माई के समझाए बुझाए के ले आउतू, के जानी तोहरे बतिया मान जातिन।" तू ठीके कहत है जिज्जी, होइ सकत है पतोहिया के बतिया ना मान के अपने बड़की बिटिया के बतिया मान के आ जाए। गए तो हईन बहिनी बोलावे, देखो बहिनी के बतिया मान के आवत हिन, कोनहू बतिया ना मनतिन। अब तनी सोच ललका, अगर हमार सास ऐसे ऐंठ के बैठी रहिहैं, तो का हमार जन्मदिन मनावे के मन कही? बूढ़ा के कौन ऐसन दुख तकलीफ हम दिए हई, जौन अलगे बनावत खात हईन? ए भौजी, माई के केतना समझावे बुझावे के हम कोशिश किहे, लेकिन माई हन कि हमार बतिया समझे के कोशिश करते नहीं, वो अपने ही जिद पे अड़ी हन। अब इहे देख लो बहिनी, अपने अखिए से देखत हो कि एमे केकर गलती बा, हमार गलती बा न अम्मा के गलती बा। अब्बे इहे ना देखतू, तू इहे कहतू कि हमार भौजइये नाहीं सही बा। अगर हमार भौजइया हमरे महतरिया के ठीक से देखभाल करते, तो हमार महतरिया काहे अलगे बनौते खाते? नाहीं भौजी, हम तोहार गलती देवे नाहीं करीब। हम जानित है कि हमार महतरिया कैसन बा। अब तनी तू ही बताओ बहिनी, तोहरे छोटकी बहिनियो के तो ना आवे देतिन हमरे लोग के लगा, अपने लगा लइके रखे रहथिन। अब तोहार छोट बहिन सयान होइ बा, कोनो बच्ची नाहीं बा। अब्बे बिहान के कोनो ऊंच नीच कइ बैठे तो केकर बेइज्जती होई? घरा भर के बेइज्जती होई कि नाहीं होई? उ तो होइबे करी भौजी, माई के तनको चिंता उंता नाहीं बा। भले हम बिटिया ही तो से का बा, अगर माई कुछ गलती करी तो हम तो जरूर बोलिब। ए भौजी, कम से कम तू ही जाके हमरे माई के काहे ना समझाए देतू? के जाने हमार माई तोहरे बतिया मान लेतिन। अरे बहिनी, ई का कहत है तू? जब तोहार माई अपने बिटिया के बात नाय मानत हैं, अपने पतोहे के बात नाय मानत हैं, तो हम कौने खेत के मुरई है कि हमार बतिया मनिहैं? हम तो पड़ोसी है। जा दे भौजी, उ कुल के चिंता तू ना करो, चाहे माई आवे चाहे ना आवे, हमरे लोग तो हइये है। तू अपने बेटवा के जन्मदिन मनाओ। का जन्मदिन मनाई बहिनी, हमें तो कुछ अच्छा ही नाय लागत बा। चिंता होत बा तोहरे छोटकी बहिनिया के कि का अम्मा ओका कुंवारिये बैठाए रहिहैं कि उनके बियाह शादी करइहैं। माई हमरे बहिनिया के बियाह शादी कराई कि वैसे बैठी रही कि केहू के लइके भाग जाई, ओकरे बारे में चिंता करे कौनो जरूरत नाय बा। अरे ई का कहत है बहिनी, उ तोहार छोट बहिन है, हम जानित है तू गुस्सान है, गुस्सा में होके ऐसन कहत है, नाहीं तू अपने छोट बहिन के ऐसन कहे वाली है ना। जाए दो बहिनी, उ कुल बतिया छोड़ो, आज तोहरे भतीजवा के जन्मदिन है, चलो सबके मिलके तैयारी किया जाए। जिज्जी कुछ काम लागित हमें बोलाए लियो, तनी घरा से के हम आवत हई। बड़ी कस के हमरे भूख लाग बा, लेकिन का करी, बिटिया हमार तो ऐसन सुकुर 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 खाना बनावत बा, 14 घंटा तक खनवे बैठ के बनावत बा। ऐसे अच्छी त हमार पतोहिए रही, लेकिन का करी, ओकरे गोड़े गिरे हम जाइब? अरे ऊ हमरे गोड़े गिरे आई। का रे बिट्टी, केतनी देरी तक ते खनवा बनावत है? आज खनवा खाए के पाइब कि भूखे रहे क होई हमें? का रे माई, घरा में गैस रहत भरे में ते हमसे चूल्ही से खाना बनवावत है? आज भौजी के बेटवा के जन्मदिन है, सबके वहाँ पूरी कचौड़ी पनीर बनाए खइहैं, हम ये दाल भात मुरई या गोभी भुजिया बनाए खाइब। हम तो कहत हई माई, दाल भात भुजिया छोड़, चल आज भौजी के बेटवा के जन्मदिन है, अरे कम से कम पूरी कचौड़ी पनीर वनीर तो खाई लिहा जाई। का हमसे चूल्हिया पे खनवा बनवावत है? और इतना टिन्न देखाइब ठीक ना है माई, आपन परिवार है। मारिब अब्बे जुतवा खोल के, हाथ भरे तोरे जिभिए बा, जिभ चटोरिन बनी है। सुन रे बिट्टी, हमार नटैया केतनो सुखात रही ना, ओकरे हथवा के एक गिलास पनिया हम नाहीं पिए जाइब, और खाए के तो दूर रहे। अपने बेटउआ के जन्मदिन मनावत बा त मनावे दे, के ओका मना करत बा जन्मदिन न मनावे, लेकिन हम तो नाहीं जाइब। अरे माई, तोका जाए के कहत बा? कम से कम हमही के जाई दे, हमरे भतीजवा के जन्मदिन है आज। हई जुतवा हमार देखत है ना तैं, अबहिन एकदम नया जूता है। धइके यही से तोर गलवा लाल कइ देब, ज्यादा जा जा रट लगाए रहबे तो। देख बिट्टी, चाहे तै जा चाहे मैं जाऊँ, इहे तोर भौजैया कहे के मौका पाए जाई, सबसे कही देखो, आइ गइन थुक्का चाटे, अपने थुकिन अपने चाटिन। आ इहे चीजिया हम होए नाहीं दे चाहित कि पतोहे के आगे गोड़े गिरी। अरे पतोहिया हमरे आगे आए गोड़े गिरे। अम्मा, ए अम्मा, अरे अपने पोतवा के जन्मदिना में चलबू कि ऐसे ऐठी बैठी रहबू? अब्बा चार मनई दुअरिया पइहें, सब केहू तुहें नाय देखिहें, तो पूछिहें नाय का हो तोहार सास कहाँ गइन? तब का हम जवाब देब कि हमार सास ऐठी बैठी हइन? यह तो हम चाहित है चार मनई आके तोरे मुँह थूकें, तब न तोहरे समझ में आई कि सास के ना रहे तोहर कैसन इज्जत होत है। तू चाहत का होई अम्मा? हमरे त कुछ समझिए में ना आवत बा कि काहे तू इतना ऐंठ के बैठी है। तू जानत ना हेउ, अनाड़ी बनी हेउ। हमरे बड़की बिटियो के अपने तरफ मिलाए लिहू, छोटकियो के मिलावे के कोशिश करत हेउ, और हमहू के मिलावे आए हेउ। तू हमरे बड़की बिटिया के ऐसन मिलाए लिहू कि अपने महतारी के भुलाए गया कि हमार महतारी है। जब देखो हरदम भौजी, भौजी, भौजी रट लगाए रहत है। तो तू का चाहत हो? ओही के नाई हरदम हमहू पतोहू, पतोहू, पतोहू रट लगाए रही, जैसे हमार बिटिया हरदम भौजी, भौजी रट लगाए बा। भौजी तू चलो, माई चाहे आवे चाहे ना आवे, हम तो आवत है ना, यहीं बैठ के माई अकेले में खनवा बनावा करी। देखो अम्मा, अब तो तोहर छोटकी बिटियो हमरे साथे जात हैं, आपन गुस्सा छोड़ो, हमरे साथे चलो। तोहरे बिटिया के लेके जात है, अब तू जल्दी से आओ, अब आपन गुस्सा उस्सा छोड़ो। आओ चलो बहिनी, अब देरी ना करो, सबके अउते हुइहें। ले ओ, सबके सब चली गईन, त अकेले में बैठ के हम का करी, हमहू चली।